याद कर जहिया कुंवार रहेलू, पियवा से पहिले हमार रहेलू। याद कर जहिया। आवो खाओ हो। का? आवो खा लियो। बनि गा? तब खाए बने कहूँ 1000 घंटा लागत है? ओह, अबहीं तो 2 मिनट पहिले तू अदहन रख्यो रहा। का करी भइया, जवन मेर मेहरारू है कि जैसे बटुली मा अदहन रखत है, तैसे गोहरावे लागत कि आओ खाओ। अबहीं 2 मिनट पहिले अदहन रखिस ये, चौरा डाइस की डइबो नहीं किस, ओकरे पहिले कहती कि आओ खाए लो। हम तो बहुत तंग आइ गए न भइया। और जब बनावे के टाइम होते, तो भगवान जाने पता नहीं का लिहा वही मोबाइल मा, वही मोबाइल मा लेटे लेटे वही मोबाइल मा पता नहीं का कहा चैट करी है कि भगवान जाने व्हाट्सएप की का जाने का चलावे, वो तो उन्हीं लोग जाने जो पढ़े लिखे हैं भइया। बहुत परेशान हन भइया, अब का बताई। अब ये लड़कियां हैं जो इन्हें जब कहो कि भइया ई काम कर लियो, तब ये कहिहैं कि बक, बिटिया है, ओसे कहो कि भइया ई काम कर लियो, तब वो कहें कि बक, कोई नहीं सुनत है भइया, अब का करी हम। और जे आपन रहा, त्यो कहे जो खाए के मांगो तो वो मोबाइल मा बिजी, और जो खाए के होइगा कि नहीं होइगा, इहो उन्हें नहीं पता, तना वही गुंध जात वही मोबाइल मा देखत देखत। अब एक दिन के बात भइया तोहरे लोग से बताई थे, कोही से बतायो ना। एक दिन हमें गोहराइन कहिन कि आओ खाओ, मलकिन हमरे। गएन भइया, जब खाए बैठेन, तो मोबाइल से जब छूटी, तब गई देखिन भइया, तो कहती, "हो लियो, ई तो अदहनवा चुरते हमार चौरे डावे भूल गए ना।" बताओ भइया, अतना बेसुध होइ गए कि मतलब बटुली मा चाउर डइबे नहीं किन, खाली अदहनवे पकाए बहाए देते। अब यह में नाई होइ जाए चाही, और जो खाए के होइगा कि नाई होइगा, इहो उन्हें नाई पता, तना वही गुंध जात वही मोबाइल मा देखत देखत। जब से ई मोबाइल आवा, फेसबुक, व्हाट्सएप, यूट्यूब, तब से अब बताई थे तुमसे कि अतना बिजी होइ गए, अतना बिजी होइ गए सब, मर्द मेहरारू सब, लड़के बच्चे, छोट बड़ा सब बिजी होइ गए। असल मा बात ऐसे भइया कि हम जब गएन बाजार, तो ये कौनो चीज कहिन कि ले आयो, तो हम कहेन कि भाई अब मलकिन हमरे कहिन है, तो अब लइके तो चलही के परी। अब भइया हुआं से हम फोन लगावे लागेन, अब भगवान जाने का कर रही, का नाई कर रही। जैसे फोन करी तैसे व्यस्त, जैसे फोन करी तैसे व्यस्त, तुरंते काट दीन करें। अब हन अतना बेवकूफ नाई हन, काटत हियो कि अपने व्यस्त होत है, हमहू जानकार हन, हमहू उड़द चिरई पहचानित है। और जान तो भइया, ई जौन फेसबुक और ई सब चलावत हिये सारा दिन दिन मोबाइल हमरे मलकिन, हमरे जू के बादी मा बवाल होइ जात है। अब बवाल कैसे होइ जात है? बवाल ई होइ जात है कि मान लियो वही कौनो चीज चलाए हैं, वो पहा देखिन कि यह मेर फलाने पहिरे हैं, यह मेर फोटो खिंचाए हैं, ओकरे बाद मा का कहिहैं? कहिहैं कि अब यही मेर लाइके हमें दियो। अब वही मेर लाइके, अब वो केतना केतना कीमती है या कहीं, ऐसे तो उसमें मतलब है नहीं, बस हमें लाइक दियो, वही मेर हम देखे नहीं तो देखे नहीं, तो ये महा नुकसान हमरे लोग का है। तो अगर कोई भइया यही मेर चलावत हैं, आपो लोग के मलकिन, तो तई भर ध्यान रखो और कह दो कि यही मेर बेसुध ना हुए कि बटुली में यहाँ खाली अदहन चुरे, चाउर डाई दीन करें, ओकरे बाद में यहाँ गोहरावा करें। मोबाइल चलावे बढ़िया है, कौनो मोबाइल बुरा चीज नाई है, लेकिन जब कौनो चीज ज्यादा होइ जात है तब वो नुकसान करे के शुरू होइ जात है। तो हेलो भाई लोग, मैं हूं कमलेश और आप देख रहे हैं सिया फिल्म हाउस। दोस्तों, आप इस चैनल को सब्सक्राइब करके मेरा सपोर्ट जरूर करें। अगर आप अवधी भाषा से प्रेम करते हैं, अवधी भाषा से आपको लगाव है, तो प्लीज़ आप इस वीडियो को अपने फेसबुक, यूट्यूब, इंस्टाग्राम और जहां भी शेयर कर सकते हैं, वहां पर आप इसे शेयर जरूर कर दीजिए। क्योंकि दोस्तों, जब आप शेयर लाइक करते हैं वीडियो को, तो हमारा हौसला बढ़ता है। मैं आपसे वादा करता हूं कि आने वाले समय में और भी अच्छे अच्छे अवधी भाषा में जो वीडियो है, वो मैं अपने इस चैनल पर लेकर आऊँगा। मैं कोशिश ये करूँगा कि और भी अच्छा वीडियो मैं आप लोगों के लिए लेकर आऊँ। तो दोस्तों, इसी तरह से अपना प्यार बनाए रखिए। आपने अपना कीमती समय निकालकर इस वीडियो को देखा, इसके लिए आप सभी का बहुत बहुत धन्यवाद। दोस्तों, इस चैनल को सब्सक्राइब जरूर करें और वीडियो को शेयर लाइक करना ना भूलें। तो जल्द ही आप लोगों से मुलाकात होगी एक और नई जानकारी के साथ में। तब तक अपने दोस्त कमलेश को इजाज़त दीजिए। जय राम जी।